हाँ भैया, अरे नहीं यार, तुम आप टेंशन मत लो, मैं बोल रहा हूँ ना, किसी भी हद तक जाना पड़ेगा, शासन, प्रशासन, पुलिस जे होए, हम कुल देख लेब, लेकिन ई भ्रष्टाचार के खिलाफ आज हमार केउ आवाज दबाई न पाए। आज हम वहीं चलत ही एसपी ऑफिस के सामने धरना देबै, जवन होइ सके तवन करब। पुलिस प्रशासन का ऐसी तैसी, अरे यार, ऐसे कैसे भ्रष्टाचार कर ली है? आवत ही, 2 मिनट में हम आवत ही। हाँ। ए भैया, ए। का बाबू? कहाँ जात है बेटवा? अरे राजू, देखा था, प्रशासन वाले मारे हैं एकदम जान लग छिछुआ लेदर कइ दिहे हैं यार, गरीब आदमी के खून चूस लेता है। वही जात ही एसपी ऑफिस के सामने धरना दे, अब बहुत पानी सर के ऊपर जात बाटे, जाने? ए, है, सुना, है, सुना, है, सुना। हाँ, बोला। तुम्हें नेतागिरी नाई करे की बा, अब कतौ जाए के नाई जाए, ठीक बा? काहे के? देखत नाई है कितना लफड़ा चलत है, प्रशासन कितना बेकार हो चुकी है, जौन बा, जे आगे बढ़ा तो वही प्रशासन गोली मार देता। भरत तिवारी के देखत है सामने न, अब कितना नवयुवक रहा बेचारा, उ का करत रहा? समाज सेवा ही करे बिना आगे बढ़ा रहा ना, ओके सारे सब एकजुट बन के प्रशासन गोली मार देन ना, देखे बर्बाद होइ गए ना ओकर घर दुआर। मोर भैया जौन बा, तो एक ही हमरे कैसे है जौन बा, हमार लाठी है जौन बा, बुढ़ापे दाई दे, तू ये समाज सेवा छोड़ दा, तू चुपचाप अपने घरे रह, नून रोटी कमाबे, वही हम खाए ले, वही तोहू खाया जाने। ई समाज सेवा छोड़ दा, ई हमसे न चले। बुढ़ाई दाई तू हमें जौन बा है पता लगा, तू हमें कंधा पे ले चला, ना हम तोहे ले चली मोर भैया, ई कुल जिन कर। अरे बाबू, लेकिन अगर सब ऐसे डेराए घरे में बैठ जाए, तो ई भ्रष्टाचार के खिलाफ आवाज के उठाए? अरे देखे, तोहे ये उठावे ना, देखे है तो वो उठाए रहा बेचारा, हाँ? तो हमें जाए दिया ना, हमार जाब बहुत जरूरी बाटे, हमका रोका जिन। है सुन, है सुन, तोसे कहत है कि समाज सेवा तोके नाई करे के बा, नाई करे के बा। चल अंदर जौन बा, देखत है बवाल कुल चारों तरफ ना। चल। ए दुबे जी। का हो? का भय, का भय? बोला, काहे रोकत है नहीं? देखा भैया, रच के नहीं समझा देता। एनहो ऊपर भूत सवार बस समाज सेवा जाने। देखे जौन बा भरत तिवारी कैसा गोली मार देन सारे। सिलेंडर भए के बाद ऐसे अपन पिस्तौलवा देता, तब वो सारे दाई, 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 पांच गोली मार देन ओकर करेजा पर। बोल भैया, नहीं समझाई दे। देखा भैया, ये जवन करत हन, बहुत उचित करत हन। इन्हें जहाँ जात हन, जाए दे। एक चीज ध्यान दे हमेशा जीवन में, हर माई का लाल भरत तिवारी पैदा किया है, पैदा करेगा और पैदा कर रहा है। ये भरत तिवारी बन के जा रहा है, जाने दो इसको। अगर आज आप रोकोगे इसको, इस लड़के को, तो कल इस समाज से कोई भरत तिवारी पैदा नहीं होगा। देखे दुबे जी, अगर आज नहीं तू रोकत है, तो काल के गरीबन का आवाज उठावे बिना के भरत तिवारी जन्म न लेही। ध्यान रखे हमेशा, अगर आज यहाँ लड़किया के रोकत है, तो काल भ्रष्ट शासन के खिलाफ केहू आवाज न उठइही। आज अगर नहीं तो रोकत है, तो काल भ्रष्ट समाज के लिए केहू भरत तिवारी आगे न अइही। ये ध्यान रखा हमेशा। बात तो सही है। ये लड़किया जो कर रहा है, इसको करने दीजिए इसको, आप मनोबल नीचा मत करिए। जाने दो जहां जा रहा है, ये समाज की गंदगी को हटाने के लिए लड़का जा रहा है। अब आप इस लड़के को रोक रहे हो। अच्छा ठीक बा भैया, जब आप कहत है, और सही बात बा कि जब ऐसे सब जने घरे में दुबुक के बैठ जइहैं, तो केहू तो भरत तिवारी बनहे के परे, समाज सेवा करहे के परे, भ्रष्टाचार के पीछे लड़हे के परे। हाँ? सत्य है। ई सब तो करहे के परे, सही बात हवे। ठीक बा, जा, हम लोग भी तोहरे साथे है, आगे देखा जाए प्रभु के माया का होए। बेटा, तुम आगे बढ़ो, मैं तुम्हारे साथ हूँ। चलो। हाँ, चलो। चलो।